लिया, खाइ लिया। आ जतनी घास दे ई गऊ माता सब खाइ लिहो, एक्को लतियाई वतियाई ना। देखतिया गऊ माता, ए खान के बज्र के घाम पड़त है, और ए घामे मा, लेकिन तोहरी ताई जाइत हेर हेर छोल छोल लइके आइत है हम। ऐसे सब खाइ लिहो, एक्को लतियाई ना। आधा खाइ लिया थो, आधा लतियाई दिया थो। ऐसे बताइ दिया तई पहिले गऊ माता। अरे बहिनी, अपने गइया के बांध देन और घसिया वसिया दे देन बहिनी, खइहैं। भैया बहिनी हरो, नमस्ते सबसे। हाँ भैया बहिनी हरो, एक बात और, आप सबका हमार वीडियो ना थोड़ो अच्छा लागत होए तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर से जरूर करत जइहैं और आसो पड़ोस में बतावत जइहैं। और केस वीडियो आप सबका पसंद आवत है, कमेंट में जरूर बतावत जइहैं। ओस वीडियो बनावे के पूरी कोशिश करब भैया बहिनी हरो, आप सबके पसंद के। और एक बात भैया बहिनी हरो, प्यार दुलार दिया, आशीर्वाद दिया, यही तरह वीडियो बनावत रही, आप सबही हमरे वीडियो के आनंद उठावत रहें। चली भैया बहिनी हरो, जल्दी घरा का, नहीं हमरे एक जनी जेठानी है, अब बूढ़ा से चार बात सुनवबो करिहैं। अब किंचो देर होइ जात भैया बहिनी हरो, तो राम दे कहत ही, हमार जौन जेठनिया हुआ है बुढ़िया के सिखाई दिया थी, तो हमें चार झाड़ सुनावत है। ए जाई जल्दी भैया बहिनी हरो, नहीं सिखाई दे तो चार बात फालतू एक मिले। सड़िया लाई दा बलमा कलकतिया, जेहे में हरी हरी पतिया ना, जेहे में हरी हरी पतिया ना। सड़िया लाई दा बलमा कलकतिया, जेहे में हरी हरी पतिया ना। सोने के थाली मा जेवन परुवस्यो, सोने के थाली मा जेवन परुवस्यो, जेवना जैला बलमा कलकतिया, जेहे में झालर मोतिया ना, जेहे में झालर मोतिया ना, जेवना जैला बलमा कलकतिया, जिसमें हरी हरी पतिया ना। सड़िया लाई दा बलमा कलकतिया, जिसमें हरी हरी पतिया ना। झांझर गेड़ुआ गंगा जल पानी, झांझर गेड़ुआ गंगा जल पानी, गेड़ुआ घुटला बलमा कलकतिया, जिसमें झालर मोतिया ना। गेड़ुआ घुटला बलमा कलकतिया, जिसमें हरी हरी पतिया ना। सड़िया लाई दा बलमा कलकतिया, जिसमें हरी हरी पतिया ना। लवंग इलायची के बीरवा लगायो, लवंग इलायची के बीरवा लगायो, बीरवा कुचला बलमा कलकतिया, जिसमें हरी हरी पतिया ना। बीरवा कुचला बलमा कलकतिया, जिसमें हरी हरी पतिया ना। सड़िया लाई दा बलमा कलकतिया, जिसमें हरी हरी पतिया ना। मोटकना, आई हो मोरी मैया, तो बुढ़ियवा आई गए। अरे बहिनी, अब बस सुन ले होए भतार काटी, तो हजार गारी दे मोटकी मोटकी कह के। अरे हम नाई जानन कि भतार काटी आई जाए, नहीं तो जरी जाए गउबे न करी। हमरो मुँह जरे लायक है, जहाँ रहित होई शुरू होइ जाइत है गावे। और सुनो ना मोटकना, भैंसियो। आ का है अम्मा? काहे के ताए गोहरावती है? मोटकनो भैंसियो, और जवन कमवा करत हो, शुद्ध से नाई कइ पउतू, आय? अब का होइगा बूढ़ा, जवन नाई कहेन हम? देखत या बहिनी इनके बकतही, भतार काटो के। बताओ बहिनी, एक एक काम इनका हम कहाँ ले बताई, आय? अबहीं माना हम जिंदी है इनका भतार काटो के एक एक काम के बतावत ही मोटकनो का, आय? जिंदगी में इनके हम बैठी रहबे? इतना दिन होई इनका मोटकनो का आवत जात, इनका जनाई नाई पड़े के चाही। यस जीव जरी के बाय बहिनी पतुहन से कि हम का बताई तुमसे। जय पतुआ बाटी हमरे एक्कौ शुद्ध काम करती नाय। और मोटकनो 10 साल से आवत जाती हैं बहिनी, इन्हों को नाय जनाई पड़ता है। आधा अधूरा बहिनी यो कह के छोड़ दिया थी। कहाँ ले बरबरावा करी बहिनी, कहाँ ले बोला करी हम इनका सब जनी के एक काम एक ताए। अब बूढ़ा वहिरिया फिर काम मंत्र पढ़तिया, कवन काम नाय के ही जौन गिनाए डारतिया। बताओ तू ना, कवन काम नाय के ही? सुबेरे से उठन बैठी नाय ना, जब से उठन बहिनी तब से बैठी नाय ना, कुछ न कुछ करती नहीं है। और ई बुढ़िया बहिनी, अब का बताई एकरे बारे में हम? किंचो कहूँ खड़ी हो देख लिया था और किंचो कहूँ बैठी देख लिया था, देखे पर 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 शुरू होइ जात है बुढ़िया के। बुढ़िया के रहाइस नाय, बुढ़ाई गए है तब 24 घंटा कामे में जुटा रहा तो खुश रहे। ओ मोटकना भतार काटो का कहतिया है? का रोबातिया है बूढ़ा? का इतना गुस्सा में बाटू? ठीक है तो कहत ही जौन कहत ही। कबो देख पावत हूँ, हाँ? पतोहन का बैठी पौड़ी 24 घंटा पतोह कामे में रहती रहे तो खुश रहत ही बूढ़ा। नाही तो बहिनी ये बुढ़िया के छाती फाट जात है, बैठी पहुड़ी देख लियत भतार काटी तो। हे मोटकनो भतार काटो। का है बूढ़ा? तोहरे, वही भभान। और जौन सही है, ओका कहि देहन, तबहीं के तोहरे मिर्ची लागी है बूढ़ा। और मोटकनौ हो, जौन सब कमवा बतावत ही, और सब जनी करत यहाँ, सब कुछ बनत चला जात है। आय? ओका हम मर जाबे त हमरे मूड़े पे लाद देबू मोटकनौ भतार काटा, कि लिया बूढ़ा लेहे जा। तब तो ना कहबू कि बुढ़िया मर गेलो, एक मूड़े पे लाद के भेज दी। एक एक कामे के ताईं बोलत ही, समझावत ही, इनके मोटकनौ भतार काटा तो मिर्ची लागत है कि बुढ़िया बरबरात है। अरे भाई, हमार बतिया खराब लागत है मोटकनौ, बदिया में सोचबू कि बुढ़िया रही, अच्छन के ताईं बतावती रही ही। का अच्छा के ताईं बताए दिहू बूढ़ा, बताऊ तू नाय। अब एक फालतू है तो वायु बोले, बर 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 कियो, खपड़ी खाई लिहू एकदम से। अब का फालतू के बोले रे मोटकी, आय? फालतू के नाय बोलू, तब काहे के ताईं बोलू, बताऊ तू नाय? कवन काम नाय भा है? अब फालतू के नाय बोले ही मोटकनौ। सरिया में एक्को गाय नाय ना, सब गाय बांध उठी हैं। तो हम का करी बूढ़ा, बतावा? गइया जहाँ बांधी जात ही, वहाँ बांधी गया है। अब्बे ना बांधत लई जाए के, तब तो पर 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 करतू गइयन के ताईं के बांधियो नाय। और पर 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 वकरी ताईं नाय करत ही मोटकनौ। फिर केकरी ताईं करती है बूढ़ा? और बटन ना हुए, आँख हुए तो देख लिया। और गाय के लेरुआ वा हुआँ दुआरे छूट है, वका ना लई जाए पाऊ बांधे। आधे अधूरा काम करत हू, तौने बुढ़िया खराब यह है। आई हो मोरी मैया, ललकी भतार काटी गइया के लेरुआ लई नाय गए, यही से बुढ़िया आई है गुस्सा मा। हम तो देखबै न भैन जरि जाए। इनके ललकनौ भतार काटो के जाती, चार बात हमहू को मिलती है सुनै का। और मोटकनौ भाई को ओहिरिया काहे मुँह घुमाए लिहू, हैं? हक्का से जौन मुँह बाए दिहू। हे बूढ़ा, मुँह नाय बाए ही हम। देखत या बहिनी इनके मोटकनौ के, जौन मेरा बहिनी के मुँह गिराई। अबहिं ले टपर टपर भतार काटो लड़त रही ही। जो गलतिया देखाए देहन, तो मुँह लटकाए लिही भतार काटो, मोटकनौ। हे बूढ़ा, हमका ढेर न बोला, बताए दियत ही अब। आज हम गाय के लई नाय गए रहन बांधे, वही ललकनौ लई गए रही, वही आई नाय, वही लई गए हैं। अबहिं ले टपर टपर लड़ी, अबहिं के गलती सामने आइ गए, तो ललकई को ओढ़राई दी कि ललकई के हे बाय। और राम धे बूढ़ा कहत ही, आज हम गाय के नाय लई गए बांधे, वही ललकी लई गए है। आई हो मोरी मैया, ई बड़की जिज्जी काहे के ताईं मुँह लटकाए हैं? बुढ़ियावा कुछ बोलिस वोलिस, डांटिस का? हमें लागत है कौनो न कौनो बात यह है, तब है बड़की जिज्जी मुँह लटकाए हैं। अब काव करी हम, बड़ी डर लागत यह है हमरे तो दादा, हमहू न बोली जाई चार बात चार गारी। अब चलत ही राम का नाव लइके गोहराउब, जवन होए तवन देखा जाए। अरे बड़की जिज्जी, का भवा दादा, काहे ताईं मुँह लटकाए हैं? आई हो मोरी मैया, ई तो बूढ़ो बड़की जिज्जी बड़े गुस्सा में हैं। अरे बड़की जिज्जी, का होई गवा दादा, जौन इतने गुस्सा में हैं? का होई गवा अम्मा? ललकनौ भतार काटो, तोहरी जाती हम चार बात कब से सुनत हई, ई बुढ़िया हमरे जीव का लागी है। और सब गाय लई गऊ बांध दियऊ, एक ठी लेरुआ छोड़ दिहू दुआरे। वही के ताईं ई बुढ़िया कब से हमरे जीव का लागी है, बतावा, तोहरी जाती हम कितनी गारी, कितनी बात सुन लेहन। आई हो मोरी मैया, गइया हम लई जात रहन त लेरुआ सथवे सथवा जात रहा। ई दहिजरा हमें लागत है गइयन लइके चली गए, यहीं रुक गा। और ललकनौ भतार काटो, जो गइयन लइके गई हो, हुआँ लेरुआ ना देखान त अँखिया फूट रही। आय, आयो ना दोबारा लई जाए कि लई जाई बांधी। तोहरी जाती मोटकी के चार बात सुनाए, मोटकी हमका चार गारी दी, हमहू का चार गारी देहन। सब तोहरी जाती होत है, कौनो काम मजाल ना की कई लिया ढंग के। अरे मोरे अम्मा, अब चाही डांटा, चाही मारा, चाही गरियावा, काव करी बतावा? जो गइया के लेरुआ यहीं छूटिन गवा है, तो काव करी हम? देखत यहाँ, ये ललकी कैसे कह दियत है, यहीं छूटिन गवा, चाही मारा, चाही गरियावा। इनके भतार काटो के जबान नाहीं चलती है, बस यहू टपर टपर लड़त ही। हमहू देखत ही बूढ़ा तो है, हमका हजार गारी दियत ही एक सांस मा, और इनका ललकनौ का आए के खड़ी है, इनका नाहीं सुनावत यहाँ। हे बड़की जिज्जी, जो गलती होई गया है, लेरुआ छूटिन गवा, तो का बूढ़ा के चढ़ावत यहाँ तू, आय? मनई कहत ला झगड़ा लड़ाई कम कराई, तो ये मोटकनौ और बुढ़िया से आग लगावत यहाँ कि और लड़ाई हुए। देखियो बूढ़ा, इनका ललकनौ भतार काटक ते हाँ, इनका ना बोलबू ना, अरे सुंदर का पतुआ हुए। और मोटकनौ हो, जैसे ये, वैसे तू हमरी ताए हाँ, केहू कम ज्यादा ना हमरी ताए। और ललकनौ का इतना तेहवा देखावत यहाँ, और गलतियों के यहाँ लाल पियरी होत यहाँ है। उल्टा चोर कुतवाल के डांटत है। तोहरी जाति मोटकी के चार बात सुनाने, हम जानन गइया की लई गया है, लाल पियर तू होत यहाँ। वही के सनिहा दिया है, नाचे न जाने अंगनवा टेढ़ है। गाय के लई गई बांध यहीं, लेरुआ यहीं छोड़ दी ललकनौ भतार काटो। ऊपर से लाल पियर होती हैं। अहे बूढ़ा, तोरे ऊपर ना गुस्सा आत ही, तू ढेर ना बोला। बोला तो तू बोला, बड़की जिज्जी काहे के बोलती हैं? और तुमका बोला ही नहीं आई ही बड़की जिज्जी, तो बताइ दिया तू ललकी लई गई, गइया हम नाय लई गए। का बतिया बढ़ुआई हो फालतू पे? तोरे सुने के शौक रहे तो सुनियो। हे देखा बहिनी, इनका ललकनौ भतार काटो कैसे कहती हैं। बताओ बहिनी, केहू गारी सुने के शौक रहत है? अब बूढ़ा का करी, तू ही बतावा। अब इनके ललकनौ के ऊपर हमार दिमाग के खराब होत है बहुत जोर। हे बड़की जिज्जी, तोहार दिमाग खराब होत है तो हमारा खराब होत है, तुमसे कम ना है हमार दिमागवा। देखत यह बहिनी, बीच में हम खड़ी यही, हमसे कौनो मतलबे नाय। देवरान जेठान अपने में लड़ाई लागी। बहिनी एका ठौरी हियाँ से हटाई, नाहीं तो लड़ जइहैं, अपने में झटा हुच कइ लेइहैं। हम कहत ही बहिनी, यस जीव जरि के बाय पतोहन से कि हम का बताई। एका ठौरी बहिनी डोलाई दी, दुइनो देखत यह लाल पियर भए हैं, नाहीं तो लड़ जइहैं, झटा हुच कइ लेइहैं। कौनी के डोलाई, कौनी के ना डोलाई। अब मोटकी के कहबे बहिनी, तोहो रोपाई ले, हे ललकी के डोलाई। हे ललकना, जाए के गाय के बछवा बांध के आवा तो। आम एक तरे वैसे जायु देखि आयु, केहू तूरत तो नाई ना। जौन पक्का पक्का आम खात हो तू, खायु फिर, कौनो पीटी लइ जाए तो। से जाए के गाय के बछवा बांध के और जाए के आम एक तरे देखि आवा, केहू तूरत है कि नाई तूरत है। जात ही बूढ़ा, हमका तो डोलौबे करबो, लेकिन मोटकन थोड़े डोलौबो। देखत यहाँ बूढ़ा, कैसे कुफा फेंकत यहाँ ललकन भतार काटो, बाप हमरे रहाई से हुअत नाई ने। ये मन कहत है, इनका हम पीटिन पाट दी। अरे चुप रहा तू मोटकनौ। अरे जा रे ललकी, जा यहाँ से। जात ही बूढ़ा, जात ही, तू कहत यहाँ तो। चल, चल, चल। तोहरिन जाती इतना झगड़ा होई गवा। मन कहत है उठा के चार डंडा तुहका मारी। और गायन के साथे चला गा होते, तो काहे झगड़ा होत है? ये बछवा, बछवा, बछिया के जाती। और मोटकनौ चल के कौनो काम करा, हियाँ लाल पियर बन के खड़ी न रहा। और चलत ही अम्मा, और काव कराइन का है, और काव करे के ना है, चला हमरे साथे खेते। चला बूढ़ा, चला। देखत यह बहिनी, ते बुढ़िया भतार काटी के दिमाग। ललकी के वहिरी हटाई दीस, और हमका खेते लइके जाती है। ऐसा ना हुए दुइनो लड़ जाए। वैसे ठीक है करती है बुढ़िया बहिनी हमार। लड़ाई झगड़ा कौनो अच्छी बात ही ना है। दुइनो जनी हटाई देती है भले भाई। जाई बहिनी बुढ़िया के पिछवा पिछवा, नाहीं चार गारी फिर सुनाई।